हैं तीन जगह। तुम्हारा का का है यार सामान हो? अब का बार बताई यार, तुम ही बताओ, मैं अरे, इनके तीन गमछा, चार भगोना गायब है। और गद्दा कहाँ दे, गद्दा? गद्दा का ठीक है तुम्हारा। छोड़ दे। अरे यार। पूरा सब वही भर लेके का? बस में चेक नहीं करे का तुम? अरे, कार बस लेके जाओ तुम। हम कहा दहेज के साथ भर लेके। भर लेके। दहेज लदवा दे नहीं बिटिया रानी। का गाय दीन के भैंसे वो बांध लेंगे। अब का कीन जाए? ए यार। भाई, पैसे देखो, तो पता का खड़े बताओ, बाजा वाले हो, भैया, हम बाजा वाले हैं ना, हमारा पेमेंट करवा दो। सब जने खोपड़ी खाए बैठ। लड़की वाले को हुआँ दे आवत है यार बाजा, कि लड़की वाले को कर रहा है यार? लड़का वाले चाहिए। भैया, हम अरे मेरे भाई, मेरे, वही बहुत होशियार है वो। कह दो तुम लड़की वाले, कह दो तुम भरो। पतरी वाले खड़े हैं बे। अरे भैया, हमारे चावल, चावल दे दो भैया। झुनझुना है। अरे धोती साड़ी जो दे। खड़े रहो, खड़े रहो, खड़े रहो। अब विदाई होई गई, ये सब चीज होई गा। गाड़ी। जब तुम टेंट के हो, अब कौन मतलब तुम बताओ क्या? इनके सेटिंग है, टेंट वाले खाते इनके सेटिंग है। अब इनका भाड़ो चाहिए ना। अरे नहीं, विदाई होई गए, हमारा जो मिछावर बनत है, साड़ी वाड़ी जो बनत है, दे दो। हाँ, तुम्हें कहा है यार? अब दिमाग को ऐसा है, अब समझ में आए। जो बच्चा जो सुबह जो लड्डू जो बनवाए जाते हैं। यार, दिमाग देखो, फालतू वाली बात ना करो। तुम्हारा जो भी सामान होगा, मिलेगा। तुम्हारा जो सामान होगा, जो लिखा होगा, तुमको मिलेगा। हम आपस में बात करें। इनका पूरा हिसाब कर दिया। चलो, हमारा हिसाब करो, ऐसे मिल जाएगा। अभी साड़ी वाले लगे, पर्दा। पर्दा कौन कौन? इनका पहले बांट दो। जल्दी लदवा। भैया, हमारा पेमेंट करवा दो, हमका जल्दी दूसरी जगह जाए कर देंगे। हाँ? खिलाओ, थोड़ी देर खिलाओ। अरे, हमें पर टाइम नहीं निकल लेंगे थोड़ी देर। अरे, यही अब बहन। थोड़ी देर खिला ले लौंडे यार। ये 5 घंटा खिला रहे हैं, देखो किसको, ये देखो कितने हाथ बाहर, देख लो। क्या लड़का है ये? यो क्या? अरे, ये पता नहीं कहाँ यार, हमका लगा रिश्तेदारी के लिए। हाँ? जाओ तो शाम के हिसाब होई भैया। अरे नहीं भैया, ए। शाम का हिसाब। गाड़ी वाला करवा दो, हम चलिए। अरे, इनका जाए दो, इनका जाए दो यार, बहुत हो गया। करवा दो, हमका दूसरी जगह पे आना। सुबेरे तो लगे पड़े हैं। हाँ, हमका दे दो यार, इनका जाए दो। हाँ? अरे भैया, हमारा हिसाब करवा दे यार। हाँ। सुबेरे शाम हो जा रही है। अरे, सबका हिसाब है, थोड़ा शांति। अरे, रुको यार, सबका हिसाब है, मना करो यार इनका। भैया, मना ना लो। वो तो चला गया, सब कुछ लाद गए, लूट के ले गए, चला गया। हम कहे तो रहे ना करो, हम कहे तो रहे ना करो। पानी वानी सब वहाँ हैंड पंप तो भरा गया। सब कुछ यही। लड़की वाले हो, यहाँ नहीं करो। सुनो। यार रुको यार। नहीं, नहीं, अब 1 मिनट सुन लो, चिल्लाओ ना ज्यादा, हम अपने का हिसाब करो, हम चली, हमका इतना टाइम थोड़ा। हम यही लिए कहे थे कि इनका न पालो। यार, तुम्हारा बात नहीं कर रहे हैं यार, देखो, टेंट वाले हो। कौन काम रहा? कौन काम रहा तुम? हम कहे थे टेंट ना करो इनका। अरे, भैरमपुर वाली टेंट आई थे। कहाँ भैरमपुर में रहा? हाँ, भैरमपुर वाली। हम कहे थे भैरमपुर में रहा तो यार। हम कहे थे इनका टेंट ना करो, थरी वाला करो। थरी का करे रहा है? वो ना लेबर वेबर सब हम अब दोनों यार मिल जाए यार, हम आपस में बात ये कर रहे हैं ना कि हम लोगों के साथ यार गड़बड़ हो गया, है ना? हम लोगों ने नहीं किया भैया। हम इनके विश्वास में आ गए, इनके मास्टर साहब। सही है। सही कहा यार। हम कहे थे कि धुन वाला करो, तो मैं तो ना बराबर करके कर नहीं, टेंट वाली बात नहीं है। बात ये हो रही है कि लड़की वालों ये सब देते हैं, ये लोग पैसा ये गलत नहीं मांग रहे हैं, ये पैसा सही मांग रहे हैं। जैसे आप मांग रहे हो, ये मांग रहे हैं, पैसा सही मांग रहे हो। दरअसल ये लड़की वाला मैटर है, तो ये सारी चीजें उधर से होती है। तो ई लोगन का सुबह आवे के चाहिए। अरे सुबह का 6 बजे विदा होई गया। यार मास्टर साहब, जब बांधे हो, हम लोग बांधे हैं ना, तो इनका पैसा हम लोग देवे कि लड़के जो है, लड़के वाले चले गए चूतिया बना के। नहीं। फोन लगाओ उनका। लगाओ, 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 लगाओ उनका। ए छोटू, फोन लगाओ लड़का वालन का। लगाओ फोन। ये हमका लगा कि बसमा रख के ले। हाँ, वो मुछैया फोन लगाओ। हाँ, मुछैया लगाओ। मुछैया फोन लगाओ। वहाँ है बिजवानी में। मुछैया ना? मुछैया फोन लगाओ। ले बात करो, उठेगा। उठेगा? हाँ। कहाँ बुलाओ? हेलो। हेलो, अरे सुना, हमार बात सुन लो। अरे घर पहुँच गए नहीं, पहले हमार बात सुन लो भैया, है। अरे बस रुकवाओ, बस। हाँ, रुके तो बस रुकवाओ। 2 मिनट खड़ा कर लो आगे। हाँ, हाँ, हाँ। अरे भैया, ये जो उनका कह रहे हैं कि ये जो बाजा वाले हैं और टेंट वाले, इनका टेंट वाले तो हम ही करब। ये बाजा वाले हैं, वो कोई का है? बाजा वाले हैं, पानी वाले हैं। पानी वाले। यार, पानी वाले का पानी। ये बाजा वाले कुछ जने के भैया हिसाब करे का, एक जने के भैंसी नहीं मिल रही का। गयवा कहाँ रहे? भैंसी जनो खोल लेके ओके बगल में बांधी रही। और गद्दा चुरा लेके। अच्छा नहीं है। अरे वो लड़का गद्दा नहीं मिल रहा है तो घर के कोनो को गमाए के पेल लेके हो, है ना? चलो देख रहे हैं। हाँ भैया, कह दे, एका हिसाब करवा दे, ये देखो बस वस का आप कहो रहा तो हम आधा ही पैसा दे दे रहे हैं, है ना? इनका करवा दी जाए। ये भैया तुम्हारा का एक है? भैया गाड़ी तुम्हारा कितना बनना? 1200, 1200 रुपया इनके भैया है। हाँ भैया, लो मास्टर साहब से बात करियो का? लो बात करो उनसे, मुछाई आई। अरे यार, तुमका जो है, तुमका हम इतना नीक मानित रहे। तुम यो काया करा के जाओ? हैं? ये इतना थोड़ा कीन जाता है यार कि यहाँ आओ और बिचवाने का मतलब तुम सब कुछ अपन लेके चले जाओ। हाँ भैया। अरे यार, तुम जो है, काया करके गओ, यहाँ सब जने यार थे बड़े, बताओ, कहीं का हम सामना करी? पूरा करवा देना। तुमका पैसा मुँह देबे यार, ये पैसा हमका लौटा देनु। तुम्हारा बाजा कितने बुक रहा? हमारा 1500 का बुक रहा भैया। इनका 500 रुपया दो। हाँ? 500 दो। इनका 500 हम दे देना। अरे 1000 देवाओ भैया, 500 अब हुआँ पैसा आई, ये 500 दो। चलो, चलो, ले 500 लो। ठीक है। और उसके बाद लेन देन तुम्हारा बाद में होई। ठीक, ठीक। ठीक। 1000 होइगा, 500 हम दे दिए। 500 पहले ले चुके रहे। 1000 होइगे। 500 रुपया उनसे ले तुम्हारा। ये बाकी पैसा वापस करियो। हाँ, बाकी वापस करियो बे। ठीक, ठीक। ठीक है। तुम्हारा कितना ड्राइवर कितना बा? भैया, एक झुनझुना हेरा कर, पेमेंट करो। झुनझुना इनका, अब झुनझुना मने घुसा निकाल लेओ। झुनझुना यार, झुनझुना, तू बाजा अपनी सामान का नहीं देखे, हमार पता नहीं, झुनझुना का हम जी देखिए। लड़की का शादी घर हुआ यार, हम कैसे परेशान हैं बताओ। घर में बारात है, झुनझुना हम लोग देता के। तुम्हारा झुनझुना था कि हम? भैया, अरे, एक से एक आदमी। अरे, एकदम नशे में रहा। बजाइबे नहीं, बाजे नहीं बजाए ढंग के। इनका बहुत रुपया नहीं लियो इनसे। अब एक ही बार आपस में मारो करे सब। अरे, एक माँ के है, छेदा के रे। चरखियन के रे, हाँ, चरखियन के रे, बगल में छेदा के। हाँ। अरे, माँ बिटिया यार चिल्ला रही है, वो है। थोड़ा आवाज थोड़ा कम करो। यार, उधर के तुम यार, इतना खोपड़ी में चढ़ाओ, चला रहे हो। भैया, हम अपन हिसाब करो, हम चलब यार, हम करता टाइम नहीं। आगे भैया, हमका लगावे से कोनो हुआ। करो, देखो, जो को बुक करके लाओ, हम तो कह रहे हैं, धुन वाला करो। क्यों ना, जो कह रहे हैं, धुन वाला करो। तुम्हारा कितना बा टोटल? हमारा 1 लाख में 70 रुपया कम है। टेंट का है, चार चौका लगा रहा है वो आदमी यार, कहाँ 1 लाख रुपया? ये दादा। यही लिए कहत रहा हूँ, वहाँ क्या ना करो। कहाँ लगा रहा है यार? माटे तो पूरी नहीं लायो। भैया। सारी पुरानी पुरानी माटे ये। रुपया कम है भैया, 1 लाख में। माटे सब गंदी रही। ये देखो डीजे वाले खड़ा है। डीजे तुम्हारा। नवा देखो कैसे बढ़िया सेटिंग लागे। देख लियो। डीजे वाले ही आई, तुम्हारे लाग रहे हैं यार। यार विशाल भैया, यार तुम आपस के आदमी तुम्हारे बरे नवा सेट मंगावा। विशाल भैया, बताओ। अरे आपस के आदमी यार। बाबू, हाँ, बिटिया की शादी के यार, जैसे हमार बिटिया वैसे तुम्हार बिटिया। अरे अब हाँ विशाल भैया। अरे यार भैया, देख लो अपने हिसाब से, थोड़ा सही कह लें यार, इतना यार, समय करो यार भैया, कि मतलब काहे के 1,70,000 मांग रहे हो भैया? 1 लाख 70 रुपया कम है भैया, 1 लाख में। हैं? हाँ, 1 लाख 70। 11 माटे ला रहे हैं यार। भैया, 11 माटे ला रहे हो। खत्म करो नहीं, ये आओ। 14 भगोना है, टंकी एक तो आई नहीं, नहीं। तो कैसे भैया मान लीजिए इनके इतने रुपये फिर? भैया। टेंट धरे वाली बात नहीं, लेकिन ये लगा दो। इनका 11,000 कूपन नहीं देखे, नहीं तो वहाँ पड़ोस में लेके आओ, वाला किनारे। छोटके वाले भाई हैं, आर्मी में है। आर्मी में है। हाँ? अरे, हम हिसाब करो, हम ना, आर्मी में है भैया। फौजी से मिलो, फौजी से मिलो। ए, फौजी। हाँ। फौजी इनका समझाया। नहीं भैया, ये इतना थोड़ा है यार। इनसे ले लो जा भैया। 14 भगोना डिनो में। भैया है, हिसाब करो। फौजी बात करी है, फौजी। अब इनका लड़को किनारे हुआ। फौजी, हाँ, हमें हवेली तुम्हारे पर नंगा नाच हो रहा है। सुनो। तुम्हारे पर नंगा नाच हो रहा है। हुआँ देखो, हुआँ हलवाई, अबे हलवाई जुटा, हलवाई कुछ बना रहा है। अबे हलवाई कुछ बना रहा है। नहीं रहो खाली। हाँ, हलवाई देखो, कहाँ? हलवाई बना रहा है। ये तो यहाँ बैठ का। हलवाई ऊपर से परेशान। क्या हलवाई है भाई? का भैया, का बा? नाश्ता पानी कैसे का? सुनो। नाश्ता दिखाओ। नाश्ता दिखाओ, का है? का बनवा? ऑमलेट होगा। हाँ। अरे। इनसे कहा करे लड्डू बनावे के, जाओ काया बना दे। बूंदी बनाए रखी है। सुनो, सुनो, वो जो दहेज, वो वाली जो व्यवहार लिखा है, वो डायरी के पास? वो डायरी है मेरे पास। है? हाँ, ये लो। ये डायरी है? हाँ। ये मा जोन देख लो, सबको नहीं देना। हाँ, सबका नहीं। सबको नहीं देना। नहीं, नहीं, कमर में खोसे नहीं कहा। हाँ, जिसका कहीं, कहीं, हमका दे दो, हम चली। अरे। कहे कि हमका थोड़ा जल्दी है, हमका आगे। अभी रुको, हम दे रहे हैं, चलो भाई। पर्चा वाले जब ये, जिनका 101 होए, हाँ। वही का बूंदी। उनका बूंदी दिवाओ। हाँ। उसको सिर्फ देना। और जेका कम रहा है, ओका जेका कम है, हाँ, हाँ। भैया, हमरो व्यवहार दे दो भैया। तुम्हारा कागज में देखा जाएगा, चलो पीछे, पीछे, चलो पीछे। साड़ी वाड़ी दे दो, सुबह 6 बजे विदा होई के बारात अबे तक नहीं हुई पावा। लड़का वड़का नहावा हुआ पूरा बाकी ना। ए छोटू, इनका कैसे का इनाम? इनका कितनी बुकिंग रही? हाँ? भैया, हमको लगत कि 11,000 के रही। नहीं भैया, 15,000 रहे। देखो, अभी ये ई 4000 बढ़ा दे ना। बढ़ा नहीं दिन, बात रही, मतलब सब लूट लियो सब जने। अब लेके ब्याह जाओ, भौजी के लेके। नहीं करे, बढ़िया देखे नहीं। हम यही लिए कहत रहे कि जो वहाँ ये सब ना करो, अपने हाथे करो। अरे भैया, फंसा दियो, 50 लेबर लेके आए ना, वो पैसा कैसे दिया यार? पैसा सबका मिले, पैसा आने वाली बात नहीं है। इनका तुम ऐसा करो, सुनो, जब तक हम ऑर्डर ना दे, को जितना सगा होए, वो दिहिनो ना का, मुंदवा दो, ठीक है छोटू? मुंदवा दे, माची।